पहचानो? निर्मल बोल रहे हैं। का बताए भइया, जिंदगी बहुत गड़बड़ होन जा रही है। जहाँ देखो तहाँ भइया कार्ड, कार्ड, हर चीज का अब कार्ड बना जा रहा। बैंक में खाता खुलवावे के रहे, तो कहिन भाई बैंक गेन, तो हम कहेन खाता बैंक में खुलवावे के भइया। तो कहिन ठीक है, दुई आईडी ले आओ, दुई कार्ड ले आओ और फोटो ले आओ और खाता खुल जाएगा। तो भाई हम पहुँचेन, आधार कार्ड लेहन और वोटर आईडी कार्ड लेहन और एक फोटो लेहन। पहुँच गए बैंक में। तो बैंक में सब कागज वागज दिहिन, भरे गे, मैनेजर के सामने प्रस्तुत कीन गवा। हुआँ बैठेन जाए भाई, सामने के कहिन देखेन, तो आधार कार्ड देखें, फिर वे हमका देखें और फिर फोटो देखें। भइया आधार कार्ड बहुत पहले बनवाए रहन, 2-3 साल हुई है। तो वही सही तो भइया हमरे दाढ़ी थोड़ी निकरी रहे, इत्तेफाक के बाद दाढ़ी नहीं बनवाए पाएन, तो आधार कार्ड यह तरह कैंप लगा के बनत रहे, तो सब भीड़ लाग गए, यहाँ आधार कार्ड बनत हैं, फ्री बनत हैं, बनवा लियो। तो हमहू लाइन में लाग गए भइया, बनवा लिहन। भइया आधार कार्ड के फोटो का हुआ, एकदम बंदर तनका फोटो में बना। अब जब वहाँ बैंक में दिखाएन आधार कार्ड, तो आधार कार्ड और हमारा मुँह मिलावें, कहा नहीं, ये आधार कार्ड आपका नहीं है। तो भइया हम कहेन, ये हमरा ही फोटो आई, इमा मिलाओ, देखो। तो भइया आजकल कार्ड लेके आइस परेशानी होइ रही, जिंदगी का होइ गया है, पूरी कार्ड होइ गया है। जब स्कूल जाइत रहन तो बहुत पहले तो उतने कार्ड नहीं बनत रहे, लेकिन कुछ दिन बाद स्कूल में यहाँ कार्ड बनाए लाग, वही पहचान पत्र, स्टूडेंट आईडी कार्ड बनत रहे, वो एक कार्ड बनवावा। वही के बाद भइया तनो बड़े भएन, 18 साल के होइ गएन, तो कहिन सबको वोटर आईडी कार्ड बनना है, तो वोटर आईडी कार्ड ही बनवावा। वही के कुछ दिन बाद कहिन आधार कार्ड बनना है, तो आधार कार्ड भइया बनवाएन, आधार कार्ड तो जनबे के हो। फिर वही के बाद कहिन भाई राशन कार्ड बनना है, तो राशन कार्ड बनवाएन। फिर बैंक में जब खाता हमार खुल गया तो हुआँ तने हमका एटीएम कार्ड मिल गया, वो एक धर लेहन एटीएम कार्ड। फिर कुछ दिन में भइया गाड़ी लेहन या मोटरसाइकिल, तो उका लाइसेंस बनवाएन, तो वह एक कार्ड तनका मिला, वो एक कार्ड धर लेहन। तो का बताए भइया, अत्ते कार्ड हुई है। वही के बाद अब ये कोई चल रहा है, देखो अभी भी कार्ड बहुत भीड़ लाग है, ई श्रमिक कार्ड बनना है, ई श्रम कार्ड बनना है, वह एक कार्ड भइया बनवाए। धीरे धीरे इतने कार्ड होन जा रहे हैं कि पर्स में सब कार्ड ही हो जाते हैं। एटीएम कार्ड, आधार card, pan card, voter ID card. तो लोग पहले पर्स में यहाँ पैसा खूब धरत रहे, अब आजकल पर्स में यहाँ पैसा एक्को नहीं होते, सब कार्ड धरे होते हैं, सब चीज़ कार्ड है। बस कहूँ जाओ कार्ड दिखाओ, कहूँ जाओ कार्ड दिखाओ। जिंदगी का होइ गया है, एकदम कार्ड बन गए हैं। तो जिंदगी कार्ड होन जा रही भइया, और बाकी जाने तो है नहीं हो। निर्मल कुमार बोल रहे हैं सीतापुर से।